ए छोटका, लावा हम जल्दी से बहिनी तैयार होइ जाई और जाई, तू तब लग तैयार होइ के आयु। हे जिज्जी, पहिले हम तैयार होब, अब्बे बूढ़ा खाना माँगे लगिहैं, हमहिन का त बनवै के बा। अच्छा, तुहीं जल्दी तैयार होइ जा, जा खनवा बनवा, हमहू जाई जल्दी बहिनी, जानत हउ पानी सानी करे के रहत, कुल बाहरी काम कुल देखे के बा। लावा, हम एकवा सिसवा लइके तैयार होइ जाई, नहीं त छोटका रोज देर कइ देथिन, और रोजे हम चार बात सुनीथे छोटका के कारण। बहुत आराम आराम से करथिन, अब बूढ़ा आइके हम्मे चिल्लाए लागथिन। हे देखा, इनके दूनो जनी के ब्यूटी पार्लर खुला बाटे। अब्बे जाइत हम माई से कुल बताइत है, जवन ब्यूटी पार्लर खोल खोल बैठी हैं ई दूनो जनी। हमार लड़के रोवत हैं भूख के मारा, खाना खाना रट लगाए हैं। इनके दूनो जनी के हियाँ ब्यूटी पार्लर खुला बाय, खाना पीना के नाई जून होत ब्या। कहो भौजी, ई कौनो जरूरी बा सुबेरवा सुबेरवा तोहरे सभे लिपस्टिक लाली पोतरे लागा? ए पहिले खनवा बनाए लेहे होतू, लड़के हमार चिल्लात हैं भूख के मारा। पहुँची हैं का जनी कहाँ से, तो देखि नाहीं सकतिन हमरे सबके लाली लिपस्टिक लगाउब। ए बहिनी, जात हैं छोटका हो, तनकी सुबेरे नहाए धोए रहत हिन, तनी लिपस्टिक उपिस्टिक लगाए लेइहैं, ठीकै रहत है। बहिनी, अब्बे सुबेरे के न बार ओर झार ला, पूरा दिन टाइम नाहीं मिलत। तो हम जानत हई दूनो जनी के, दूनो जनी के जेतना नाहीं टाइम मिलत हो, नुपुर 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 का जनी का वही घरे में करत रहत हो, टाइम नाहीं मिलत। जात हई माई के बलाए के लाइत है। ए नहीं, लड़के हमार भूख के मारा चिल्लात हैं। इनके दूनो जनी सुबेरे से देखत हई, नहाब धोब, का जनी का का लाली लिपस्टिक पाउडर क्रीम लागत बा, 4 घंटा से लागत बाटे, 8 बजि गया, जून ऊन तो कुछ पता नहीं बा। ए बहिनी छोटका, जल्दी जल्दी तैयार हो, नाहीं त गा हइनी आग लगावे। अब जब बूढ़ा के लगे आग लगाए दिहिन ना, त जान ला फिर दूनो जनी के खैर नाहीं बा। बूढ़ा के जानत हो बहिनी, जेतना लाली लिपस्टिक न लगाए रहबू, ओकर का जनी कै लाख गुना त गारी सुन लेबू। ए जिज्जी, काव लगावे, एक एक जनी आइके बोले लागत हिन, लगौते नाहीं बनत बा। देख ले अपने दूनो पतोहिन के करामात देखा, सुबेरे से उठ के काव करत हइन। दूनो जनी के खाली है टीक मटीक नाहीं लागी होत बा। कहो घुघुट्टाहा, जानत हो कि घरे में दो ठो लड़के हैं, खवार पीवार, सुबेरे से ओहने खाना माँगे लागत हैं। ई लाली लिपस्टिक दोपहरे के ना लइके बैठ पावत रहू हो। ए, कहाँ अम्मा दोपहरे के छुट्टी मिलत है? केहू के चाय दे दा, केहू ताई पकौड़ी छाना, केहू के ब्रेड पकौड़ा बनवा, कहूँ खाना बनवा, एको दाईं फुर्सत मिलत है? अरे तोहरे सबका कहिया फुर्सत मिले हो, एक हमरे सबका जमाना रहा है। सुबेरे 4 बजे उठी, कूटी पीसी, ओकरी बाद जाई बाहर चढ़ाए देई, 7 बजत बजत नहाए धोए के बाहर रोटियो बनवे लागी। आ तोहरे सबका जमाना बाय हो, 6-6 बजे उठत जाबो, त 1 घंटा बैठ के नहाब धोब, लाली लिपस्टिक ई पोतरी जात है। एक हमरे सबन के जमाना रहा, एक एक हफ्ता होइ जा लाली लिपस्टिक क्रीम पाउडर आँखी नाहीं देखे के मिलत रहा है। ई कुल मोटकी के करामात या कुल, यही मोटकी कुल करे ब्या। ना ते अपना सुबेरे से कुछ करे ना दूसरे के करे दिए। ए, हम काव केहे सासू अम्मा? अरे जात है न छोटका। धई दिहे बूढ़ा, तू इहे चाहत रहू ना, तिहे भय। तू माई धिया कहियो देख सके हो केहू के सजब बजब कि आजे देखि पइबू? खाली दूनो जनी के सुबेरे से आग उधिरान बाटे, खाना नाय पावत हैं, पानी नाय पावत हैं, और ना बनाए सकती अपने लड़किया बच्चा का। आए हैं हियाँ देखे ताई, भौजइयन के बल पे आए हैं। अहे बहिनी, कौनो जरूरी नाय बा सजब बजब, चला खनवा बनाए लेई जाए। नहीं, इनका घुघुट्टाहा क बहुत मुँह चलत बा, ये बहुत लोटर लोटर बाजत हैं न। आज लगावे ही लाली लिपस्टिक बैठ के दिन भे, आज लगावे। अगर ये आई गई भीतर के तरफ ना, तो आज इनके हथवा गोड़वा हम तोरी डारब। चल रे चंपवा, चल, चल बनाई ले और दे अपने लड़कन का खाए, हमहू खाई। आज रहे दोनों जनी उपवास है दिन भे। इनके सबका ना हम 10 दिन उपवास कराए ना, तो हमरो नाम नाय। देखिए सब काव करी थब इनके सबके साथे, बहुत चर्बी चढ़ गई बाटे खाए खाए। तोहरे मरद के कमाई नाय खात है जानू, खात है तो अपने मरद के कमाई खात है, कमाए कमाए देत हैं तो खात है। काव कहे रे घुघुट्टाही, काव कहे? तोरे मरद के कमाई है, कई चवन्नी देत हैं कमाए कमाए। महीना के 4000 रुपये ना दे देत हैं तो बड़ा घमंड करे हैं। ए भौजिया, तहार मरद हैं तो हमरो भाई हैं और माई के बेटवा हैं, जानू। का तहार भाई हैं तो जिंदगी अब तहार ठेका लेहे हैं? आए के तो ही अपन लड़के बच्चा लेके जिंदगी बैठी रह, कमाए कमाए खियइहीं। छोटकी काहे आपन मुँह बंद कइले, चल जल्दी खाना बनाई जाए। आज बनावे तो जाब न जिज्जी, चाहे जवन होइ जाए, या तो बूढ़ा आपन बिटिया पठाई देइहैं, और या तो आपन जाए के बनइहैं माई धिया। अरे सासू अम्मा, छोड़ दे, अब जात हई बनाइत है, जात हई। का करे जात हो बनावे और लैला? अरे छोड़ दे सासू अम्मा, जात हई बनाइत है, जात हई। हैं, नाहीं त लाते के भूत बाते से नाहीं मानत, केतना भी कहा लेकिन नाहीं सुनवाई नाहीं होत बा। अब जाए के मजा आए, अब बढ़िया भई घुघुट्टा के साथे बहुत लटर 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 बाजती रही। चार हाथे के जबान चलत घुघुट्टा के। चला बहिनी, छोटका भाग चला, चलत हई हमहिन बनाई लेब, भाग चला यहाँ से बहिनी, ना तो माई धिया जान लइ लेइहैं अपने सबके। ना हम माई धिया से एके बदला लइ लिहे जिज्जी ना, तो हमरो नाम नाई देखू। हाथ उठाउब अच्छी बात ना है ना, एके हम बदला लइ लिहे बूढ़ा से। अब बहिनी तोहरे न सब बताई दा, कवन गलती एहमे हमरे सब करे रहे है? ए नहाए धोए के बाद तनी आदमी क्रीम पाउडर लगाए लेत है, बार सार झार लेत है, तब काम करे जुटत है तो सही रहत है। लेकिन बहिनी हमार बूढ़ा और नंदिये देखत हो, देख ले कैसे जुलुम करे हैं हमरे सबके साथे। तोहरेन सब बतावा बहिनी, जेके सास अइसन जुलुम करत होइहैं हमरे सास के नाई, कमेंट कइके जरूर बतावत जाया। हाँ बहिनी लोग, अगर ज्यादा अत्याचार करे वाली सास रहिहैं, सबक जरूर सिखाया। और वीडियो अच्छी लागी होए तो कमेंट जरूर किहा, लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूल्या।